दखिनहा, खिचड़िया खाए कैसन लाग, नीक लाग कि नाई? अच्छा बना है? अरे हमार बड़की जिज्जी, अब हम काव बताई तुहें, एतना नीक खिचड़ी त हम जिंदगी में पहली बार खाइत है। आ तब्बे तो बड़े जने जाए के बगिया में बैठ के दादा तहार बड़कैया बतुआत है, कहत हमरे मोटकी खिचड़ी बनाई दिए, आ त हाथ चटबो हाथ। आ सही बात बड़की जिज्जी, सही बात, तू नी बड़ा नीक खिचड़ी बनावत ही दादा। हमार जिज्जी, अब हम काव कही, आ दखिनाही त पहिले कही दिहिस हमार बतिया हमरे मुँहा के। आ बड़की जिज्जी, खाएन त दादा बड़ा नीक लाग, बड़ा नीक लाग। अरे जियरा त एकदम खुश होई गए। ऐसन खिचड़ी त पहली बार, सही कहत है दखिनाही, खाए के मिला है। आ बड़े जने तब्बे त घरे घरे जाए बतावत है, हमरे मोटकी बड़ा नीक खाना बनावत ही। आ बड़की जिज्जी हो, एक काम करो, एक दिन चलो हमरे घरे, हमरे घर वालन का सबका बना के खवाई दियो, तब देखो तहार केतना नाव होई, पूरे गांव पड़ोसी वाले सब तुही के बोलइहैं खाना बनवावे खातिर। हाँ, काहे नाई ललका? का ना हम पड़ोसी खाना बनावे खातिर बनी हई? अरे अपने घरे बनाई थी नीक बेकार, आ तोहरे दुइ जन का बलाई लियन खाए खातिर, तब तू पड़ोसी खवावे लागी। एक काम करो, जा तोहरे दुइ जनी पड़ोसिन का बना खवा बहिनी, हमरे बस के नाई है, हम अपने घर मा वैसे कचान नहीं थे, आ तोहरे सब तो और एक ठो सारी आड़ा लगाए रहत ही। आ नाही बड़की जिज्जी, झूठे रिसही पड़त ही तू। आ हम इहे कही थे कि तू एतना नीक बनावत ही तो कम से कम, अरे गाँव जवार पड़ोसी वाले जाने तो हाँ बड़की जिज्जी केतना नीक खाना बनावत ही, आ केतना नीक खिचड़ी उचड़ी बनावत ही। पहिले पुरनके जमाना में ऐसन खिचड़ी बनत रहा, आ कि तो ये तू बनावत हो। आ बड़की जिज्जी, आ जानत नाई हो, आ एक दिन बहिनी हम जात रहन ऐसे खेत एक बार, आ कहन तुम के जाई खेत वेत घूम आई, आ त चटकीला घर के किनारे कहीं जात रहन, आ बड़े जने वहीं बैठा रहे, त चटकीला के बूढ़ा कहीं खाई लियो भैया खनवा, त कहीं ठीक है, अच्छा लाओ काकी खाई ली। तब दीहिन जब खनवा, तब जैसे वो खाइन मोतर गए मन के, तब कहत है जाओ काकी कवन में तोहरे हियाँ खाना बनत है, आ हमार मोटकी बनाई दे तो हाथ चटबू हाथ। आ बड़की जिज्जी हम सुने रहन वो बात, त हम कहेन, "अच्छा देखी त बड़की जिज्जी का इतना नीक खाना बनावत ही।" त बड़की जिज्जी, आज तू हम्मे बलायु खाए का ना, त सही मइया लाग कि बड़े जने सही कहत रहे। आ चटकीला ये खाना बड़े जने नहीं खाइन, उठ के चला आए। कहिन हमार मोटकी बनाई हुई, हम जाब वहीं खावे। त काहे नहीं दखिनहा, जब हम नीक बनाई थे त तारीफ नहीं करिहैं। आ जानत हो, जब खाना बनाई दी थे बहिनी ना, त कहियो कहियो कमई परी जात है, इतना खाई लेथे कि कहियो कहियो हमें भूखे सोवे के परत है। हम का बताई ललका दखिनहा तोहरे लोग से, ये बतिया तो कहे नहीं चाहिए, लेकिन कही दी थे कि कहियो कहियो इतना खाना खाई जात है कि उनका सोइब दूल्हम होई जात है। अब बड़की जिज्जी, हमरे बुढ़ऊ पाए जाए ना तोहरे हाथ के बनावा खाना, त बहिनी हमन का बनावा खाना ऐसे मुँह पर फेंक दे थरिया खड़े उठाए के। लेकिन का बड़की जिज्जी, नीक भा कि वन्ने नहीं बोलायु खाए का, हमरा इनका बोलायु। आ का दखिनहा, मने तोहरन का हम काहे बेइज्जती कराई बताओ ई? अरे हथवे हुए केहू के हाथे से नीक बनत है, केहू के हाथे से बेकार बनत है, आ केहू हाथे से नाई बनाए पावत, त एमहा दूसरे के बेइज्जती करे कवन फायदा है?